गर्मी मा लगवाई दा एसी रजऊ। कूलर पंखा ना टीवी रजऊ, यही गर्मी मा लगवाई दा एसी रजऊ। हो यही गर्मी मा लगवाई दा एसी रजऊ। माजा मिरिंडा यौ पेप्सी मंगाई दा। अरे माजा मिरिंडा यौ पेप्सी मंगाई दा। औरउ पियाई दा लस्सी रजऊ, यही गर्मी मा लगवाई दा एसी रजऊ। औरउ पियाई दा लस्सी रजऊ, यही गर्मी मा लगवाई दा एसी रजऊ। पंखा टीवी ना कूलर रजऊ, यही गर्मी मा लगवाई दा एसी रजऊ। पंखा टीवी ना कूलर रजऊ, यही गर्मी मा लगवाई दा एसी रजऊ। तो सबई भैया बहिनी दीदी लोगन का मोटका जिज्जी के साथे साथे दखिनहा और ललका के प्यार भरा नमस्कार। तो भैया बहिनी, गर्मी बहुत जोर होती बाटे, हमरे सबके तो हाल एकदम बेहाल बाटे। तोहरे सबके का हाल बा, तनी कमेंट में लिख के बतावत जाया। यह जान लिया बहिनी, न कूलर से राहत बा, न पंखा से राहत बाटे। एक मारे अपने झिंकू के बप्पा से कहत है, एक ठू एसी लगवाई दिया, तबने एसी चलाए के बढ़िया मस्त ठंडा ठंडा रूम में सोई। कहू अपने कल्लू के बप्पा से कहे है एसी लावे का। आई हाँ बहिनी, इतना बड़ा दिन हुअत है, दुपहरिये नाई बीते आवती। कभा कभा लाइट चली जात है बहिनी, होइ जात एकदम गति। कम से कम एसी लाग जाए तो खूब मस्त सोउब तो। जब इनके दू जनी मंगावती हैं बहिनी एसी, तो हमहू एसी लगवाउब। और का? लेकिन बहिनी, एक बात और बा, एसीये लगवाए कवन फायदा, जब लाइटिये ना रहे तो? हाँ बहिनी, गाँव लाइट रहबे ना करत, जब लाइट रहे ना तो का एसी फेसी चले। लेकिन बहिनी, सोचत है, जब लाइटिये ना रहे तो का भैंसिया बेच के एसी खरीदी? ऐसे बढ़िया बा बहिनी, भैंसिया दूध माठा देतिन बाटे, अपन माठा के बनाई लिया करी छाछ, वही पी लिया करी, वही तिनची ठंडा ही रहे। सही कहू बहिनी, हमहू सोचे रहन छगड़ियन के बेच देबे, ले लेब एसी। लेकिन जब लाइटिये ना रहे, त का करे, अपन छगड़ी बेची, ले जा बगिया में चराउब बढ़िया मस्त, वही ठंडी ठंडी हवा खाब। सही कहू जिज्जी, दुई चार पठिया हमहू नघाए देवैया रहन, यही एसी के चक्कर में, लेकिन अब ना बेचब। चला बहिनी, ई तो होइ गए मजाक मस्ती वाली बात कही। अब आइ जा मेन मुद्दा पे। वैसे बहिनी, हमरे सबका डेकोरेशनवा देख के समझिन गए होबू आप सब जनी कि आज कुछ खास बाय। और खास बात ई बाटे कि हमरे आंचल कार्टून कॉमेडी चैनल के बहुते पुरान और बहुते प्यारा दर्शक हईन शिवम यादव भैया, जौन की जिला अयोध्या के रहे वाला हईन। उनके प्यारा सा कमेंट आए रहा, जौन कमेंट में लिखे हैं कि हमरे भतीजी के बर्थडे बा, तो बड़की जीजी आप जरूर विश कर दइहैं। तो शिवम यादव भैया, देखा, हमरे सब जनी पूरी तैयारी के साथे आए गए हैं, बस आप सबका इंतजार बा, आप सब जने आए जाए, बस केक वेक कटी जाए और बर्थडे मनाई लिया जाए। तो जितना भी भैया, बहिनी, दीदी लोग, चाची लोग, दादी लोग वीडियो देखत हईन, सबके निमंत्रण बा। सब जने शिवम यादव भैया के भतीजी के बर्थडे में आए के सम्मिलित हुआ जा। काहे कि बहिनी, केक कटेगा और सब में बटेगा। तो जल्दी जल्दी तैयार होइके सब जने पहुँचत जा मोटका जीजी के घरे। और शिवम भैया अपने भतीजी का लइके अउते हैं, लेकिन भतीजी का नाम नाय लिखिन आप, नहीं तो नाम के साथे साथे बर्थडे विश करा जात हमरे सब। चला, कौनो बात ही नाय ना शिवम यादव भैया, देखा, हम आपके भतीजी का बर्थडे हमरे सब विश कर दिए थे। और जल्दी से आवा अपने भतीजी के लइके, फिर कार्यक्रम आगे बढ़े। वैसे भैया बहिनी लोग, हम अपने गांव भर के लड़िकन का निमंत्रण दे देहे है, सब अउते होइहैं। काहे से भैया बहिनी, जब तक लड़िका नाय रहते तब तक बर्थडे बर्थडे मनावे में नीक नाय लागत। और का जीजी, गेदहरे न रहिहैं तो गुब्बरवा के फोरे कूद कूद? हाँ, हाँ, अब हैप्पी बर्थडे बोल के तलिया के बजाए? ये बहिनी, कलुआ कब्बे न पठायन, कहन सब गेदहरन का बटोर के लइके आओ जल्दी, लेकिन अबहिन देखाई नाय पड़ा। बड़की मम्मी, हम आए गए सबका लइके। वाह, देखा जीजी, कलुआ आए गा कुल गेदहरन का बटोर के लइके। हाँ, तब मारे गेदहरा गेदहरा आए गए तब। चला जीजी, अब प्रोग्राम आगे बढ़ावा। पहले जीजी एक ठो बधाई गीतिया गाय दिया अपने शिवम भैया के भतीजी की ताई, तब वही लागे केक वेक कटे। तुम जियो हजारों साल, ये दुआ हमारी है। तुम जियो हजारों साल, ये दुआ हमारी है। तेरे चेहरे पे जो आए, मुस्कान तुम्हारी है। तेरे चेहरे पे जो आए, मुस्कान तुम्हारी है। तुम जियो हजारों साल, शिवम यादव भैया के भतीजी जी का जन्मदिन के ढेर सारी शुभकामना मोटका जीजी की तरफ से और ललकऊ की तरफ से शिवम यादव भैया के भतीजी का जन्मदिन के ढेर सारी बधाई। हमरो तरफ से भैया आपके भतीजी का जन्मदिन के ढेर सारी शुभकामना। ईश्वर से हमार यह प्रार्थना बा कि आपके भतीजी फले फूले आगे बढ़े, ईश्वर के कृपा उनके ऊपर हमेशा बनी रहे, खूब पढ़े, आगे बढ़े, अपने मम्मी पापा सबके नाम रोशन करे। ए जीजी हे, शिवम यादव भैया के भतीजी भई बा, आज बर्थडे हुए, एक्का सोहरवा नाय गायो? हाँ जीजी हाँ, सोहरवा तो बनबई करत है, एक ठी सोहरवा गावा। तो भैया बहिनी लोग, सबसे पहली बात तो हम बिटियन का बहुत मोहाई थी और बिटियन से बहुत खुश रही थी। जौने घर में चार छह बिटिया रहतिन भैया, वही घर का रौनक अलग ही रहत है। बिटिया जान लिया घर का लक्ष्मी हुए। जबले नैहरे में रहत ही तबले महतारी बाप का सेवा सत्कार करे, और ससुरारी चली जइहें शादी बियाह होए के बाद, तो ससुरारी में सास ससुर पति देवर नंद उनहु सबके सेवा सत्कार करत ही। यही के मारे हम कही थी बहिनी कि जेही घरे बिटिया जनमली, जेही घरे बिटिया जनमली, ऊ घर आज पावन हो गइल। जेही घरे बिटिया जनमली, ऊ घर आज पावन हो गइल। कि कोना कोना आजू जगमग करे घरे, लक्ष्मी के आवन हो गइल। कोना कोना आजू जगमग करे घरे, लक्ष्मी के आवन हो गइल। दुआरा पै बाजेला बधैया की घरवा सुहावन हो गइल। दुआरा पै बाजेला बधैया की घरवा सुहावन हो गइल। कि कोना कोना आजू जगमग करे घरे, लक्ष्मी के आवन हो गइल। कि कोना कोना आजू जगमग करे घरे, लक्ष्मी के आवन हो गइल। बड़की अम्मा, केकवा कब काटबू? जल्दी काटा, हमरे सब खाई। यह दिया खा, इनके सब जने छरछरी पकड़ ली। ए कल्लू भैया, शिवम यादव भैया के भतीजी के आज बर्थडे हुए, त कुछ गउबा वउबा कि वैसे केकवा खाई लिया बा? और का कल्लू भैया, पहले गौनई वौनई सुनावा एक आठू बढ़िया झक्कास, तब अइला के बा केक खाए पउबा। त बड़की अम्मा, हमहू का गावे के परे? और का कल्लू भैया, गावे त परबे करे। कौन गीत गाई बड़की अम्मा? अरे कल्लू भैया, सोहर वाहर गावा बढ़िया कौनो उठान उठान। हाँ ललका चाची, सही कहियो। सुखे भैया के बेटउआ के बरइहा जौने दिना रही, बढ़िया बढ़िया उठान गावत रहिन बड़की अम्मा, वही मा के हमहू सीखे है। अरे कल्लू भैया, जवन तोहरे आवत हुए तवन गावा, चाहे सोहर गावा, चाहे उठान गावा, चाहे फिल्मी गावा, चाहे भोजपुरी गावा, सब चले। अरे बड़की अम्मा, फिल्मी तो हमरे बहुत आवत है, और वैसे ज्यादा तो भोजपुरिया आवत है, लेकिन जब तोहरे सब जनी सोहरवे सुनैया है, उठनवे सुनैया है, तो उहो हमरे याद बा। तब शुभ काम में देरी काहे भैया, गावा जल्दी। त भैया बहिनी, शिवम यादव भैया के भतीजी, यानी कि हमरे छोटकी बच्ची के आज बर्थडे हुए, त हम सोहर गावे जात हई। कौनो गलती हुए त माफ करत जाया, नीक लागे त कमेंट में लिख के बतावत जाया। हमरे दुआरे निमिया पेड़ावा हो पवन रस डोलई हो, पवन रस डोलई हो, हे मोरी भौजी। ई भुलाइन गयन, यही बड़की अम्मा से सीखे रहन। अरे सुधिया कलुआ, अब याद आई जाए। हाँ, याद आइगा बड़की अम्मा, याद आइगा। हमरे दुआरे निमिया पेड़ावा हो पवन रस डोलई हो, पवन रस डोलई हो, हे मोरी भौजी उठैला कमरिया मा पीरा हो, कोयली लागी बोलई हो, कोयली लागी बोलई हो। हमरे दुआरे निमिया मनई है, एतना याद रहा। अरे वाह कल्लू भैया, वाह वाह, हमार त मन प्रसन्न कइ दिहा। अब भैया बहिनी, आप सबका कैसन लाग कल्लू के सोहर, तनी कमेंट में लिख के बतावत जाया। ये बड़की अम्मा, अबहीं हमका एक ठो उठनो याद बा। अरे कल्लू भैया, शुभ काम में देरी काहे, यही लागे उहउ गाय दिया। एतना गाना गवावत या हमसे बड़की अम्मा, हम डबल किया का लिया देखा जान ही लिहो। हम दुई दाई खाब, हम दुई दाई खाए बिना मानब ना। हाँ, हाँ, खाई लिहा कल्लू भैया, खाई लिहा। यही क मारा 5 किलो वाला केक मंगवाए है। दुई दाई नाहीं, तू पाँच दाई खाई लिहा, लेकिन गौनैया गावा। तब ठीक बा बड़की अम्मा, तब तो गौबे करा। चंदा चमका जिनि आंगनवा, मोर लालनवा रोवै नाय। मोर लालनवा रोवै नाय, मोर लालनवा रोवै नाय। हे चंदा चमका जिनि आंगनवा, मोर लालनवा रोवै नाय। आई सासु जी देवता मनावै, मांगै आपन नेग। आई सासु जी देवता मनावै, मांगै आपन नेग। हे सासु तड़का जिनि आंगनवा, मोर लालनवा रोवै नाय। हे सासु तड़का जिनि आंगनवा, मोर लालनवा रोवै नाय। बस बड़की अम्मा, अब गाय वाय दिहन, अब केकवा काटा। हाँ बड़की अम्मा, केकवा काटा, हमरे सब खाई। यह देखा, आइ गए दलिद्दरवै। अरे दखिनहा बहिनी, ऐसा ना कहा, बलाए रहू तब आए हैं। अरे जीजी, जनतू ना है बहिन एनहन का सहूर, यही के मारा कहे रहन अपने टोले भर के लड़िकन का बलावा, तू गउँवा भर के गेदहरन का बलाए लिहू। हम वैसे ना कहत है जीजी, एनहन से हम अघाई गए है। इतना दलिद्दर गेदहरा है, इतना दलिद्दर गेदहरा है कि तोसे काव कही। हम कलुआ के बर्थडे मनाई थी हर साल, हम जाने है ना एनहन का सहूर। अरे बहिनी, अब्बे केकवा बटाई लागे, केकवा पाई जइहैं, खाई लइहैं, तरह त होई जइहैं, काहे परेशान है? अरे जीजी, वो हम गेदहरा में हुअबई न करे, ऐसे बटा करे केकवा, ऐसे हथवा फैलाए रहिहैं, जैसे दे केहू गब्ब से खइहैं मुँह में, झट से फिर हथवा फैलाए लइहैं। गबर गबर खावा करिहैं, हाथ लपकाए रहिहैं, गबर गबर खावा करिहैं, हाथ लपकाए रहिहैं। यह जान लिया जीजी, जबले केक चुकी न जाए, तबले एनहन हटते नाय। ऐसे मांगा करिहैं, खावा करिहैं, मांगा करिहैं, खावा करिहैं। एनहन के चक्कर में जीजी, एक दाईं हमरे घर का मनई केक नाय पाए रहे। हमरे नंदी जवनी है, हमरे नंदी तो रिसियाइन गई रही जीजी। कहीं बतावा, इतना दूर से आयन हम इनके बेटवा के बर्थडे में, बर्थडे मनवावे, तो हमें केकवा ही नाय मिला खाए का। हम कहन बहिनी का करी, जब लड़के वही में छीना झपटी मचाए हैं और बांटत बांटत चूकी गा कुल, तो काव करबै करी। गम करा, बिहान तोहरी ताई बाजारी से मंगाई दिया। तब कहूँ जाए के मनहा के भइन ही जीजी। जराई जाए बहिनी, यहाँ घर का मनई सोचत है, बाहरे का मनई खाए लिए, चाहे हम पाई चाहे ना पाई। और का बहिनी, नेवता हुए, बर्थडे हुए, गेदे गेदहरन का त शौक ही रहत है। गेद गेदहरा खाए लिए, पेट भर के, मन भर के, त जान लिया सब पूरे पूरा बा। हियाँ का जानी कौन मेर घर का मनई रिसियाई जात है। अरे जीजी, ऐसे बहुत जने घरे हुआ था, बहुत जनी ऐसे मिल जात है। हाँ, ललका बहिनी, लेकिन एस करे के नाई चाही केहू का। अच्छा बड़की अम्मा, अब केकवा काट दिया, हमहू हैप्पी बर्थडे बोली और जल्दी से केक वेक खाए पाई। अरे चमेलिया, बहुत तोरे छरछरी पकरे बा केक खाए का, एक्को गौनई गायू नाई? गौनैया तो हम गाइन दे बड़की अम्मा, लेकिन हैप्पी बर्थडे वाली टोपिया तो नाई लगायू। ये हुआ देख रे दखिनाही, टोपिया तो वही झोरवन धरी बा। रह जा जीजी, हम लाई आवत है, लगाई लिया जाए सब जने। जा, जा, जल्दी लेके आओ ललकी, नाई सब जनिहैं कैसे कि हैप्पी बर्थडे मनावत है बड़की जीजी। हाँ, अबहीं त जमियो बड़की जीजी, सही रे दखिनाही। हाँ जीजी, अबहीं त एकदम उड़ी लागत है। तो भैया बहिनी देखा हम कैसे लागत है, तनी कमेंट में लिख के बतावत जा। और जल्दी से सब जने आवा, काहे से गेदहरे बहुत जोर से केक खवास आया है। और जैसे आप सब आके पहुँचे हैं, तैसे तुरंत केक कटी जाए। केक कटेगा, सब में बटेगा और हैप्पी बर्थडे बोला जाएगा। तब बोला गेदहरा, happy birthday to you. Happy birthday to you. अरे रही जा लड़िका, रही जा, एकदम छरछरान है तोहरे सब। अबहीं केक कटबई नाई किहिन, इनके सब हैप्पी बर्थडे पहिले बोल दिहिन। मना इहे कहा था, केकवा उठाई और लइके हियाँ से ना घिली। बैठ के हम बड़की अम्मा हैप्पी बर्थडे बोले। अरे बहिनी, अब तू काहे ना हो? अरे तुहिन का कहा था बहिनी, जौन वीडियो देखती है टुकुर टुकुर बैठ के। आवा तब तो केकवा काटे। ए भैया, तुहू चला आवा। या देखा, देखा तहे वीडियो कहे जात है, जल्दी आवत जा, लेकिन केहू जने आवत ना है। हाँ, हाँ, आपे सब जने कहत है, सब जने देखत है वीडियो बैठ के, आ कब से बलावत है, ये बहिन केहू जने पहुँचा ना है। जल्दी आवत जा, केक कटे और सब में बांटे। ओकरे बाद डीजे बजाए के अपने गाँव। मटकी